का हमेशा लखात है? हम सोची था कम से कम हमारे एक बेटवा सीधा साधा हमरे के न्याय बाटे, तोहका ना जाना पारे। एक बिटिया बाटे, तोहका सेम पड़े हैं सारी धवन। जितना गलत कांड करत है, सारी धवन तोहार है। अरे देखा थे बड़ा सीधे हैं कि खुरताली पेड़ है ने। अरे चलता, जैसे हम सीधे, वैसे हमार भैया सीधे। अरे खुद सीधे, अरे लटका आपको सीधे वो तो हर की। तू सीधा है? अब तो सीधा आवे की ही। तो तू कौन रे सीधा जब इतना लड़ा रहा? बैगन। अरे तुम सीधा बाटे, सीधा कहा है कि इसे सहूर पता लागत है। अच्छा। हाँ। ऐस खड़ा हो रच के देखी। हम खड़ा ना हो गए। तू खड़ा हो पहले, बस उधर देखी तो सीधा आदमी हम चेक करें। अब यही तो लागल, तू कितना टेढ़ हो। हाँ, हम टेढ़ है, तू खड़ा हो। हम सीधा है। तो खड़ा हो, सीधा है ना? हम ना खड़ा हो भाई। तब तू सीधे कहाँ भया? अरे सहुरवा सीधे है हम। हाँ, तो बस सोच खड़ा कि मैं देखा, तुम तो हम मान ले तू सीधे साधा है। हम सीधे ही हैं। हाँ, ये है, हाँ। हाँ, हमार बेटवा तो का माय तारा मुझे लगता है इनकी बिटिया जुआ पर का। हमारे लगा तोहरा पर के बा। बैगन। तोहरे माई रे दिन तक घूमे ऐसे लेके आई हैं। जुआ ऐसे तो लग लड़के तो हमार महंगे पड़ा है, एकदम सीधे साधे, पर तोहार ना पता बा, तू सब पड़ा के। हमार से का बता, हम तो महतारी बाप पढ़ो के पढ़ भाई। अच्छा, कुल छोड़ा, आज तक कबो तोहरे दिमाग के में ना कोई ऐसे